हमरे स्कूल 1.5 महीना क छुट्टी भई बाटे, जात हई अपने नना किहाँ। अब बल में वही चाप खाबै, मोटाइ जाब एकदम हाथी की न्याय। जात हई घूमे टहरै। निजा निजा कमाए कलकतिया राजा, मारली सवतिया गोरी। हम चूतिया छिनारी के, जवन साइकिल कइ आई बाटी। इतनी बढ़िया गाड़ी खुदे खड़ी बाटे, हम गाड़ी जाब, साइकिल फाइकिल पोरे मार देते, जा। पीप, पीप। ए भैया, भैया, रुका, रुका, रुका। हमरे नाना घरा कवन है? हाँ, घरा भैया तो है। बुजरू बादशाहपुर में। बुजरा बादशाहपुर में। ई कौन गाँव है बे? हम ना जानत, हमरे नाना घर है ई। नाना घर है? हाँ। कहाँ से आवत है? बताओ तो, हम बुजरा बादशाहपुर से। भाग, जाते पागल है, हम जाते ही, भाग। बता भैया। हमका का पता बे? बता क्या? अरे हमको पता ही नहीं, हम तो पागल है। कहाँ से तोर घर है, क्या हम जानते ही नहीं है। सारा बिना बताए चला गए। अब कैसे जाए अपने नाना घरे? ऊपर सारा हमका पागल बना देन। हमरे गाँव वाले कहत न पागल, पागल तो भाई ठीक रहा, लेकिन ई सार कैसे जानिए कि हम पागल है? कौनो न कौनो हमरे अंदर गुण बा पगले वाला, तब ई सार जाने सी। कौन गुण होए? भेली वाला है, सार चकहवा है। छोड़ा जा, जौन होत होए, हम पहले नाना किहाँ जाई, जौन हो समझब। हमरे नाना घर त यही लागत बाटे, लेकिन गेट कैसे लगवाए लेहन? माई हमरे बता रहे सड़किया से दुई परक बाटे मात्र, अब लतवा छुआ जाए अगर नब्बे के। गाड़ी हम अपन पहले खड़ी कर देई, ओकरे बाद नापी। एक, अरे नाना, गाड़ी है, ये जानिए। ए नाना। हम कहते हैं यार, तोहरे हाथों में जाना ही ना है ना, पेमेंट ले बरे, कम भरे, कम भरे, अब तो हमका। जितना पैसा देबो, उतना है कब कि आपन चली जान दे दी। ज्यादा गर्मी लाग होई ना, ज्यादा दूसर मनई रख ला, हम चली अपने घरे। पता नहीं कहाँ से आदमी रख दे हैं। नाना, ए नाना। के गेटो चिल्लात हो? अरे गोविंदा। का है बाबू, चिल्लात है तू? अरे यार, देखा गेटो कौन हल्ला मचा साहब, देखा तो। तैयार ना हो गए बरज के। का हुआ है बाबू, तू चिल्लात रहत हमेशा? का हुआ है बतावा? अरे घर में दिन में का करत मेहरिन की ना यार, सेम टुकड़ी का दिखाओ वहाँ। नहीं बाबू, जाई बात लड़की देखे। के का लड़की सारे? अपने बड़े बाबू। सरऊ। का है बाबू? एकदम सरऊ जवन है, जुराई राठा हो गया है। पहले देख गेटवा कौन चिल्ला सर, देख तो। देखा तही। देख। नाना। ए, हाँ यार, चिल्लाए पड़ा भाई। यार राजू, नाना, निकल रहा यार, ये भाई। अरे नाना। अरे सारे, इत गिर गवा। अरे नाना, नाना, हे नाना, लगन ना तोरे। भाग सार तक। अरे का है, छोड़ दे, भाग सार, भाग सार, हट। का गरमाता? के हबे तई? अरे हमको ना चिंता। ना चिंता, तई हट, ये हट, सारी। सारे तो काम खुद ना चिंता यार, जब नाना घर आई। मार दे बहे चप्पल एक तो का। कहा तई भाग ये से था। तई के बे, तई के है? के है तई बे? पागल भिखारी पागल। सारी। इतना बढ़िया कपड़ा पहने भिखारी दिखाता है। और का पागल, भाग ये से। शर्म मार दे बा, गिरा मार दे तई, हमरे, हमका मारबे? चल सर, ते बाबू के लगे पहले। चल, लगे साथ, चल, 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 तो कौन है रे? कौन बाबू तो रे? अरे भाई, तू मार दे जा बा। पागल उगल है का तई? अब रे तार पागल, हमसे पागल बना दे। पागल सारे तई है तो। चल पागल, चल, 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 तोर पागल नहीं है। इतने बढ़िया अमिताभ बच्चन की नाई सकन। अमिताभ बच्चन की नाई सकन। जैसे बिलार। हाँ। टूट गया। रख ले। बाबू, ई सर तोहका नाना ना कहत है। ये है सारी। अपना इंट्रोडक्शन का अरे यार लखा हो, यार लखा है। अरे नाना, पाला की, नाना, पाला की, नाना, पाला की। अरे बड़ा खोई जा। अरे राजू तो बंटिया है। ठीक है नाना। ई हमार भाई ने है? हाँ, राजू, ये तोर मामा। मामा है? हाँ। अरे मामा पाला की, मामा पाला की। ई हमार भाई ने होई सा पागल है। ए राजू, परेशान जो ना, उठा बेटवा, उठा। ए, अबे पागल काहे खोबे? चल है नाती, तो मामा है। मामा है ना? हाँ। ओकरी पूछी ले, मोछ रखलन तब हम चिन्ह न पाए न का। सारे यहाँ से। कस रे? एका समझाउबा ना। मार दे बाबू इनका हम। अरे सरवन, हम जब सारे लड़ता यहाँ दोनों मिला। ए गोविंदा। काहे बाबू? का मारता यार? देखत नहीं है हमार मूछ बकरी पूछ बा। अरे ससुर, लड़किया बदमाश होबे कर, छोड़ा ओका। एका नहीं कहता, हमार मूछ बकरी पूछ बा। अरे क्या है पूरा यार? गांव दीवाना हमारे मूछ की, सब बखान करत हैं। ननन के मोछी में तारीफ करे है। चुप हो गए। अरे तो भाई ने ससुर गिर मार, छोड़ो का। हाँ। जा खटिया ले आवा, बिछाए बैठे, पानी ले बेटा, थक का हम पानी लेके आए तो जब एकरे बोले के हो तब पानी देबे, हम खटिया लिए धई जाते घूमे जा। तारीफ मामा मोछी तारीफ कर दे तबो तगवा चला जाता है। चुप रहा। देखा नाना कैसे बोलती ना। कोई बदमाशी इनका करू यार। नाना इतना दिन बाद हंसी मजाक न करी मामा से। ये बड़ा बिगड़ायल बा, बिगड़ायल मतलब। ले, बैठ, बैठ, बैठ। बुढ़वा चापे आवत है। बैठाइए, हम जाते ही। का मामा? अरे तो राजू, काजल बैठ बा, अकेल बैठा। अब कैसे बैठी? ए, बैठ। ले, ए, बैठ। विवेक, गुस्सा आज मिटवा, जाए के कुछ है, नाश्ता पानी लिया। जाते ही बस। हम कुछ देब ना, अपन सम्हारा हुई ओका। बहुत सही बाटे बहनवा। क्या तोहार कई बातें बातें तुम गुस्सा आ जात है यार। अरे नतियवा, हाँ। पगला है का एकदम तैयार? कब हाँ? ठीक भाई, ये बताओ। हाँ। तै घरे में बताए के आई है कि डायरेक्ट स्कूल में चला आए? ना, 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 हम घर सब बताए, अम्मी बाबू को सब बताते, बाबू हमें गाड़ी देना, कहीं जा घूमे आवा। अब आई बाटी, डेढ़ दुई महीना रहा, तब जाब यहाँ से। का कहे, डेढ़ दुई महीना? हाँ। का खाबा डेढ़ दुई महीना? अरे, जौन बने वही खा, मऊ आइटम पाइटम बनाया, अब डेढ़ महीने छुट्टी है, डेढ़ महीने रहा। अच्छा, सो डेढ़ दुई महीने। अच्छा, तो मायो ठीक है सब ना? हाँ, हाँ, सब ठीक बाबू है। सब भले हैं? सब भले यहाँ एकदम। हाँ, पढ़ाई लिखाई तो ठीक ठाक चलत बा ना? यार, पढ़ाई लिखाई ठीक है। अरे बोलबा राजू कुछ? पानी दाना नाई पूछे, पढ़ाई पहले तारे पूछ रहे। हाँ नाना, पढ़ाई सही चलत बाटे, ठीक है ठाक। अच्छा, ए बेटवा, हाँ। हम चश्मा रख नाई लगाए है। हाँ। एम्मा का लिखे पढ़ सुनाए थे, गौवा वाले सारे बड़ा पैसा लइ गया, हाँ, लेत जाए सारे लइ ले, देख जाए गांड फट तीन ठो गया सारे के छितरा गई। एक पढ़ सुनाए थे बेटवा ना, एक पैसा वसूल लग गया, ले। सरवा पढ़े लिखे नान का लागत बाटे, जो ना है कि मारे बही खतो फाड़ फेंक चला गवा। पागल सारे, हमका लागत पढ़ाई आवत ना रहता, पैसा गुस्सा गया है। अरे पागल है, का एकदम ही। अरे ये ससुर तोका बताई, दरवाजे पिटवाई थे, पागल सारे। जा ससुरऊ, आज के बाद आज ही ना हमारे घर बताए थे। 50 जूता मार सारे तोका हम, पागल। जान तू सारे तो नीच होते तोरे घर नहीं आई। सारे पहले होते हैं पढ़ाई लिखाई पूछे, पानी दाना पूछबा जिन करे। जान ता डेढ़ महीने छुट्टी मिले हमके नाना खी चल पाई, आराम से मौज करब, डेढ़ महीने खाई मोटाई जाब। लेकिन सारा पढ़ाई, पढ़ाई, पहले पढ़ाई पूछे जरा। कौन है तोरे घरे? मन का सारे गटोड़ से चांद टूट जाए। ई मारा कल रिश्तेदारी जाए तो ना है। इनके सराव खिया आए तो पढ़ाई पहले पूछे लागे। ई मारा जाए तो ना है। मैं आशंका धाइते हैं एकदम। भाई ये देखो कितना बाटे ब्याजुआ। निपोर मार देख लिया। पानी डालना पूछबा। बे आप दिखाई दे।